भैया, किसान होइहैं। भैया। अरे आवा जाए, आवा जाए। बालाजी, ये बतावा जाए कि चैतराम कोई है आपके गांव में? हाँ, है, ये और घर है। अच्छा, ठीक ठाक है? हाँ। उनके लड़के हैं शायद? हाँ, लड़के। दो लड़का है, ननकन और झिनकन। घर द्वार बना है ठीक ठाक? हाँ, बहुत बढ़िया, फर्स्ट क्लास। हाँ, चलो, बहुत अच्छा। बहुत बढ़िया है। और आयो कहाँ से? कौन ओर से? बियाह वाह मामला है का? बस, आप पकड़ लीन गा, बिल्कुल। बहुत अच्छी बात है कि कम से कम आप जान गवा गा, ब्याह खातिर आवा गा है। और हमार सबके घर पड़ जात है या बहराइच, आप देखे होइए। हाँ, हाँ, जाए। बहराइच, हम सब बहराइच किनारे के हुजूरपुर से आवा गा है। तो आपके यहाँ देखा है नहीं। लड़का बहुत सुंदर है, बहुत नीक है लड़का। जौन करे वाले हो, तौन करो, काम मामला ना करो। तो भैया, तो चलो। हमरा भारत के ललनवा महान होइहैं, कौनो फौजी, कौनो बढ़िया किसान होइहैं, कौनो फौजी, कौनो बढ़िया किसान होइहैं, कौनो फौजी। ए, आ भैया, कहाँ जात हो? हियाँ आओ, कहाँ से आए हो? आओ, आओ मुन्ना, मोटरसाइकिल पाई गयो है, वह धड़धड़ान जात हो। ई कौनो लाल खैरे के द्वारा ना, ई कनूलाल के द्वारा। बतावा जाए चाचा। आओ, आओ, बैठो। आपे गाँव आवा गया चाचा। बैठो मुन्ना, एक बात बताओ, कहाँ से आए हो? अरे चाचा, हमका सबका ना पूछा जाए कहाँ से आयन है, हम लोग आवा गए हैं हुजूरपुर से। अच्छा, हुजूरपुर, जनपद बहराइच। हाल कहाँ मुन्ना, हमरे गाँव कहाँ आ जाए परे हो? आपके गाँव में एक जने हमरे रिश्तेदार हैं दूर के, तो वे बताइन ना कि चला जाओ। तो आपके गाँव में एक जने हैं, कोई चैतराम काका है ना? हाँ, हाँ। तो उन्हीं के लड़का के हम लोग झिनकन, ननकन कुछ नाम है, तो वही देखे आवा गया है। अच्छा, एक बात बताओ भैया, ये बियाह के बतावा? ज्ञान बाबू दुबे नाम है उनके, वही बताइन ना कि उनके लड़कवा ठीक है, वही तो बताइन ना। ज्ञान बाबू दुबे? नहीं, नहीं, ठीक है, घर सावे चाहिए। बड़ा नीक बियाह बताइन। एक बात है, हमका कहूँ मिलते तो उनका आरती उतार दे, धूप अगरबत्ती जलाए कि लड़का तो बहुत नंबर एक बताइन हुआ है। तू का और लड़के नहीं मिले रहा? हमरे बाती बुरा ना मानो मुन्ना, लड़का में कौनो कमी ना है, बस नंबर एक चोर है। ये का कहा था यार? ये तो कहा था कि लड़कवा चोर। द्वारा चाहे जौन धरा हो, कोई के बचा नहीं पावत है, फट से उठा लिया था। अगर देखिस दाव, कोई नहीं है तो उठा लिया था। लड़का ठीक है, और कमी ना है कौनो। हाँ, हाँ, बस खाली चोरी करता है। और एक बात और बताई दे मुन्ना, गाँव में चाहे छोट हो चाहे बड़ा, कोई सम्मान नहीं करता है। अच्छा। बक्क से मुंह पर जवाब दिए जानता है। लड़का ठीक है। और यह मेरा लड़कन का रिश्तेदार बना लिया हो अपन, शोभा बन जाई तोहार। हाँ, यह का जान लियो, उनके बाप तोरे द्वारे पर अगर पहुँच गया मुन्ना, नेवता हकारी मा, पूरा गाँव जानी कि फलाने आया है। का की है? चलो, और गाँव पता कइ लीन जात है। नहीं, नहीं, एक बात बताई दी, हमार पहले बात सुन लो, बीच में बोलो ना टर्र टर्र। अब या भैया कह दो, यो ना बोला है। शांति सुनो पहले दू जने। जैसे उनके बाप तोरे द्वारे गए कौनो नेवता हकारी परा तोरे हैं, मूड़न छेदर बरही छट्टी, कुछ परा, पूरा गाँव जान जाई कि फलाने के रिश्तेदार आए हैं। पूछो काहे, जौने चौराहा से उतरिया, वही चौराहा से मने उनका जाने लगी है। गाँव पहुँच गए पहले, तू सबे बाद में स्वागत करियो, पहले तोरे गाँव के कुकुर उठ के स्वागत करिहैं, क्योंकि वो तो दारू पिया था, शराब पिया था। या का जान लो मुन्ना। हाँ। रिश्तेदार वह मने बनाओ जो नशा पत्ती ना करत होए। हाँ, तोहरे द्वारे पे जाए और हल्ला मचावे, रात भर तोहार खटिया उठा उठाए पटकाए और चटाई बिछौड़ा कंबल जौन दियो ओका फाड़ आ रहा है। कौनो मेर अगर सही सही होए तो सही बतावा जाए, कौनो में बात बन जाए, अगर बैठवाए दियो चल के। हम वही कनाऊ लाल, जौन बात सही रही भाई बतावा है, तू का बुरा लागत होए तो हे मुन्ना, पानी मंगवाई देई। हाँ, खबरीलाल बिटिया से कही देई पानी ले आवे, पानी पी लियो दू जने, ओकरे बाद जौन फटफटिया लाए होए, बैठो जाओ। ना, ना, पानी पत्ता ना पियाओ, हम लोग पानी पत्ता ना पीबे। आप जौन दिन गए है, का कम है? जाओ, निकरो। ई बियाह के बतावा, बहुत महान आदमी है। बहुत बहुत धन्यवाद आपको। ओ परी, मुन्नी हो, हियाँ आओ, हियाँ आओ, कहाँ रहे हो दादा? हियाँ आओ। ए मुन्नी, जाओ, चली जाओ, उनका शैलेंद्र चाचा को बुला लाओ, जाओ। हाँ, जल्दी जाओ, बुलाए लेके आओ, कह दो यार दादा बुलावत है। रुको, ये लड़को से पूछी। ए भैया, हियाँ आओ। का हुआ, का हुआ, बताओ। एक बात बताओ कि ये वहाँ, ये जौन लाइन से सब घर बने हैं, हमारे चैतराम के घर कौन है? का काम है चैतराम से? कौन काम है बताओ? कौन काम है चैतराम से? चैतराम से हमका मिले के काम है हमका। तू काम बताओ पहले, कही थे। चैतराम के लड़के हैं? कै लड़के हैं उनके? झिनकन और ननकन, हमीन होई झिनकन। देखो हमका नीचे से ऊपर तक ताक लियो, हमीन झिनकन होई। ये यहाँ है। तो पहले पूछे जो, पढ़ाई लिखाई पूछ लीजिए। ये बताओ, कुछ पढ़ा लिखा हो? काहे, अपना पढ़ा लिखा नहीं हो का? पढ़ा लिखा तू कहीं लागत है? नहीं लागत है। हमार ब्याह कइ दियो, हम तो चाहते हैं कि हमार ब्याह हो जाए। हम तो सबसे रोज अपना अम्मा के साथे जाती, हमार अम्मा हुआँ काली महारानी के जल परछे, पीछे पीछे हमहू जाइत है और अम्मा के चोरी हम हुआँ काली महारानी से आए मांगित है, हे महारानी, कौनो मेर हमार ब्याह कराई दियो। बड़ा बदतमीज है यार ये तो। अरे चलो, यही ब्याह तू का मिला रहा है। जाओ, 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 अब मैं कुकुर उलियाइत है, उलिया, आओ, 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 उलिया, उलिया। नहीं ब्याह देखियो तू। ए भैया, चलो। चलो तू गाड़ी लेके चलो भैया, ठीक है, रहा दो तू, चलो बाबा से हम लोग पूछबे। ठीक है भैया। काका, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, जुग जुग जियो। का हाल चाल, ठीक है? हाल चाल ठीक है, एक बात बताओ, ये रस्तवा क्या बतावा अब भाई? चाचा बताई ना। चाचा बताई ना, जौन सही रहा तो बताए दी हम। है बहाना ना, है बहाना है, बताओ तू। नहीं, है तो इसे, हाँ? इसे बताओ। बहाना नंबर एक है। तो हमका जौन ठीक लागत हम बताए दिए ना, उनके इच्छा होई करिए, इच्छा होई ना करिए, है नहीं? अरे देख लो, कोनो में सिरज लियो। अरे सिरजे परी, सिरजे परी, लड़का बहाना है। एक बात हम चाहित है, थोड़े झुक के रहा है, थोड़े समझे, आपन बनावे तो बियाहवा तो हम पेड़े पकड़िए कराई देई। तोहरो बियाह हमहिन करावा है, एका जान लियो। हाँ, एका जान लियो, बारात में अगुआ बन के अपने रहे। हाँ, प्रधान कहत रहे कि तू देखो कनौलाल भाई, तो हम देखत रहे, नहीं देखा। हाँ, हाँ, तो देखा था तोरे लड़के बड़े बड़े होई गए। झिनकनवा ही तो जरत है। बहुत जरत है हमका देखे, पता नहीं काहे देखे जरत है, लेकिन कौनो बात है कि बियाह करावा जाई, देख लियो तू संभाल लियो, हो सकत है तोहार बतिया मान लिए वो लोग। अब आया है तो कई डारे, है नहीं? गीत बहुत तगड़ा गावत रहो, बस सुनन तो हम का देखी का है। ई गौनईवा बहुत नीक है हो, बहुत नीक गौनई है। आय, तो जाओ फिर और देख लियो, बियाह करवाए दियो। ठीक, ठीक, हाँ? ठीक। पाए लागी, पाए लागी। खुश रहो बच्चा हमार, खूब जुग जुग जियो, खूब जुग जुग जियो। पूरे गाँव के उमर लाग जाए तुमका, हमार ना लागे बस।